सब पता नहीं को काम फरियाला नहीं का करला। छोटकी, ए छोटकी, यहाँ आ। का हो दीदी? अच्छा, ई बता, अबे तो गोरुआरे ना गेली, कुआं पानी ना डलली भैंसी गैया के, एकदम पेकरत हइन, कुल बेबे कैले हइन। करे तो ई ना सोचली कि हम बहरे हइला, खेते में आलू खन्नत हइला, पियाज लगावत हइला, आ तू का करत हई? जब देखा तब सींग उठाए खड़ी रहबू हमेशा, जाना कि प्यार से ना आए के हमेशा तनतनैले आवलू, जब देखा तब ई काम ऊ काम, तू ना कर सकतू काम? करे हम कोठी हाथ गोड़ करे, मैं दुइये हाथ दुइये गोड़ भगवान तो देले। का हमें चार ठे देन का भगवान? का कइले है? सबेरे से अभी कपड़ा बहरे फेंकल, लड़का स्कूले से आला बैग फेंकल, हम अइली बाजार से उहो बैग बहरे रखल। करत तू का है? हमरे बस इहे बता दे, हम इहे सुबह से कइले। अबे हम घरे में जौन है कि कुल साफ सफाई करत रहली, अब बैग निकाल निकाल लोगन फेंक देले हन, त का चली बार बार उठा उठा लगी रखी घरे में? अरे मत रखले हो तू, कम से कम तू कमवा तो कइले तू। उन्होंने चिल्लात है, जात का बकरी छोड़ा के दूसरे के जाके हाथ खेते में पियाज लगौले रहनी, परसों के पानी देले रहनी, पूरा ओकर उपार देले, काट देले। का बा भौजी? पूछा है इसे का भइल, एकदम का भइल? का भयल, का बताई, जब देखा सींग उठाए के हमेशा खड़िए रहत ही। अरे तो बड़ भौजाई है, जौन समझावत होई तो अच्छे के लिए समझावत बकरी कोयर पानी ले जाई, भैंसी की जौन कोयर पानी, काम नौकरानी हो गई इलाका। अरे तो आपन काम करे में नौकरानी हो जात हो, हाँ? एक सबेरे से हम आलू के खेते में जाए देखा, सारा आलू खान के हम पियाज लगा नौली। और ये अबे का दिन हम बाजारे से आथ लद कबे पियाज लगा ली। पियाजी के बेंगा लियावे गल रही। हम सबेरे 7 बजे गईली, 8 बजे पियाजी के बेंगा लेके चली अरे आई है। का बताए भौजी, देखता है ये तो डंगरई ये सही है, हुआ का, कितना काम करे। हम तू जिन पहलवान बोला करा ढेर के, हम डंगरई पहलवान सही है। ना, ई डंगरी से हम पहलवान तो लौकत है। अरे हम चार इतना हमरे से खा तो काहे एकर हड्डिया ह। अरे तू खटी हो, तू खटीली हो। अच्छा। और ओकरे बाद गांव देश का ई शहरी हुए, जान तू थोड़ा समझाओ, थोड़ा टाइम लगत है। खाओ में टाइम ना लगल, और बदे टाइम ना लगल। अरे अब का बताई, अब नहीं, हमके जो भतार पौधा भीतर लिया जाने, ओके बदे टाइम ना लगल, बस खाली कामे बदे टाइम है। ये कुल देखा नहीं, भतार लेके घुस जाए, ये कुल देखा नहीं, और हमेशा जरते ही रहत हैं जिंदगी जब देखा तब लाली लिपस्टिक एकदम चिपोर के एकदम तैयार। कतन तोहरे कौन जरती रहू है जवानी में, हाँ? ठीक है, लगाईला, तो जांगर चलाईला। वैसे नहीं लगाईला। एक दिना नाय करे तो जो ना उठा ले ले, कपारे पे उठा ले ने। जा, हवा जा, बेंगवा के मम्मी के सारा जाके पियाज काली के लगोले पानी देले रहला। तो अब बकरी में अगर कुआं पानी डलले होती, बकरी के पानी पियोले होती, ओके दू ठो पत्ती तोड़ के लिया के डाल देते, न तोड़ौले होत ना, हवा तोड़ा के उ जाके ओकर पूरा कचर देले। जा चिल्लाता हो, अब हम जाई बाहरे निकले ना तो गाँव गाँव घूम घूम बुराई करे लगन। भैंस छोड़ा ले, उठा छोड़ा ले। अब देखा तू कितनी बाबा भैंसिया के ले फरार हो गया, तब हम तो हो जाब जो ना बेकार। तू लड़कन के साथ नदी के तीरे तीरे जाके जुआ खेलत है यार। हमार आदमी वहाँ गान रगड़त है। कहाँ? बम्बई में कमात है। अच्छा। तोरे मती थोड़ी हुआ। हम तो कहीं कतो जो ना रगड़ाई हाँ, कतो रगड़ाई गया। बस खाली यही कुल कायदा करे के उहाँ खटा। अरे, हम इहाँ खटे। हमहू जा, काहे टेंशन ले? तू का जेबा? मेहरी का टिकुली देखा ना, मेहरी का लिपस्टिक देखा ना, मेहरी का गुलाम जिंदगी भर बन के रहला। ओकर गोड़ दबावत है, गोड़ दबाईबा। ई सोच ले है। देख ला ये, ये देख ला तू। देख ला। हमार सही कहा देख ला था, फोड़ के। हाँ? सही कहा था। हमार में अब है बताई। नहीं, हमें एक लोटा पानी दे ले। जानू, खैलू? जानू, पानी पी ले। हमसे सुंदर हो। का तब तोहरे लेके रही, हाँ? ओके छोड़ दे। अरे लेके तू चार बारी चिपका, हम नहीं कहत है, लेकिन पहले बारे में अरे तो हमार अन चिपकबे करियो ना, तोहार का करेजा फाटत अरे आते? संझा सबेरे दोपहर दिन भर चिपी, लेकिन कम से कम बहरवा का कमवा कर लेतन। हाँ तो जा करल करा बाहरे काम, हम न करे जाबे, बाहरे करे जा, जाने गाँव गाँव घूम घूम बुराई करनी। ए, नहीं भौजी, देखा, देखा, ये अच्छा बात ना, घरे बुराई जो ना, बाहरे जो ना करत हूँ। कवने से कहले? खाली ऐसे पूछा, कैसे कहले? सकलुआ के माई हमसे कहत रही है। कहत रहल कि गुलप्पा चाट मंगा मंगा के ओकर आदमी लिया के देते, भीतर मस्कत हउए। का हम ना पूछे लायक रहली? हमके पहली बार देखले रहली, लेकिन हम ही ना जानते कि वही के आदमी के नाम सकलुआ हो। अरे तब जौन हवे, चार दिन मिला जौन अब लिया दे, एक आध दू दिन खा लेस तो जौन अब का, तू भैया ना लिया देत रहन, तू ना ली लेत रहू भीतरे भीतरे। पहले भैया लियावत रहे ना, भैया का जेबा टोत रहला, भैया का ले ले, भैया 10 रुपया के नमकीन लियावत रहला ना, पहले तोहरे लोगन के छिरकत रहे ना, बचत हम मिले नहीं, उहो न मिले, तब वो हम नहीं बोले, कभी तो जीभी बना पड़ा। तू जौन हो ना, बस खाली सुनावत रहा। अरे कुछ कह लेवा करा महारानी। का करिए? हाँ? हम अरे हम खेते में जात हई त कम से कम रोज त हम करत हई। कभी-कभी खेते में जब जात हई त खेतवा में हमई खाइला? हाँ? हमई खाइला? नहीं। सब खाला ना? खात त सब है। भैंसिया दूधवा देला त हमई पीला, एनहु पियनी ना। सब खाला ना, उ जाला बन्नी जाला त उ ओतना हमहू करी था, जानू। का कइले सबेरे? खाली पूजा बर्तन ज्यादा खाउचा पड़ल, जा। जा का देखा। करे है रे? पूछा का कइले? घर साफ करत रहे, पूरा घर गन्हात रहा है। अरे, घर साफ करत तू घर सवेरे पहले सुन ला, हम का का करके गले। सब्जी काट के गले, चावल डाल के गले, आटा सान के गले, खाली रोटी पोले। पूछ ला, पूछ ला, सही है कि झूठ है? ई कइले का हो? ई तो हरामखोर ना, चार बात हरदम सुनवावत रहत है। हमेशा खाली सुंदर प्रदर्शन देखावा ना, इन प्रदर्शन देखावा बदे आइल है। बाकी हम चूतिया घरे कर लिए ना। सबसे बड़ा प्रदर्शन तो तोही देखावलू बाजारी में जा जाके। सुन ला, सुन ला। काला हम ना पता है बात। भौजी से जाना ढेर जुबान जिन लड़ावा कर, समझे? ई तो हइये, इन बस भिड़ाओ, कदा भिड़ा दे यहाँ हमेशा झगड़ा। अखिया कनवा फूटल हा, आज तक हम कभी बात ना दोहरौले रहली। आ ये सबके बच्चिया कह के बोलावत रहली, तोहरे अइले आज हम इनके उल्टा सीधा बोल देते, पूछला कबो ना बोलत रहली। ते एक काम कर, ते घर में जो, घर में जो, चल भौजी देखी आलू ये कहाँ खोदे, चल उठा लिए, चल। आलू खोदले, आलू फैलावल, पियाज लग गयल कुल। चल अच्छा, चल उठा लिए। चल आवा। भौजी गुलाम तो हइये है, दिन भर बस भौजी भौजी हमेशा सटल रहन, घरे में जो, घरे में जो, जा थिला।